हेलो, नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। भाई लोग, हम चंदे गुरु। भैया, आज बहुत खुशी के दिन बा। जैसा कि आप सबके बतावत के बड़ा खुशी होता भैया कि आप सबके प्यार, सहयोग, आशीर्वाद से, बड़ बुजुर्ग के आशीर्वाद से, दोस्त यार के सहयोग से और ओकरे उपलक्ष्य में भैया देखा सिल्वर बटन आवत है जाना, अबहीं पहुँचा नाहीं ने। और भैया जितना हमरे टीम के लोग हैं सब भैया सेलिब्रेशन में मौजूद हैं भैया, सेलिब्रेट करे बिना। काहे से भैया कुरियर वाला कल पहुँचाए देहे बा, तो एक जने के पास देवाए रहे मड़ियाहू में, तो वो लेके आवत हन सबेरे ही, जाना। तो भैया देखत रहा, बना रहा वीडियो के साथ में, देखत है। एहर भैया पूरा लवंडा नाच के भी व्यवस्था बा। एहर देखा, ये है सुग्गी, देखत है, एकदम भैया एकदम एंजॉयमेंट हो। अब तोहे सबन के नागिन डांस दिखाए जाए, जाना भाई। लवंडा एकदम जब चपुआ नाच नाचत है, जाना। और देखा यार रितेश भाई हैं यार, देखा बाजा, ये हैं भैया जलालुद्दीन, हमारे निगो बाजार के सबसे फेवरेट बाजा मास्टर। तो बजाई द्या। हाँ, तरीके। और देखा भैया, ये हैं ढोलक, परिचय दे, परिचय दे, परिचय दे। नाम बताओ। मिर्जापुर। हाँ? मिर्जापुर। मिर्जापुर नाम है, बजा दे दिया। हाँ। यार देखा भैया, नाम बताओ। शाहरुख खान। शाहरुख खान। इनसे तोसे तो मिल चुका रहे। हाँ? ए भैया, इनकर हम बाजा देखे, बियाह शादी बहुत चपुआ बजावत हैं, जाना, एकदम तड़तड़ा देता। आवा भैया, आप सबके देखाई का का आइ बा। देखा इधर भैया माला फूल आइ बा, इधर भैया मिठाई आइ बा, इधर केक आइ बा। तो भैया अबहीं ठंडा आए, समोसा आए, सब एकदम चाप के खइहीं, नचिहीं, नागिन डांस एकदम चकाचक। तो भैया मिस मत करा, एकदम गर्दा गर्दा मच जाए। इधर देखा आनंद भाई हैं, आनंद भाई। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव दोस्तों। तो भाई लोग, हम सब इतना खुश है, इतना खुश है, इतना खुश है, तो हम का बताई। हाँ। अबे आवे से पहले इतना खुश है, आ जाए तो एकदम नागिन डांस करब भाई साहब। जाना। और देखा यार रितेश भाई हैं, ई का लेहे है हो? बोलावे वाला, ऐसे घुमावे वाला। बम हो का हो? अबे बोले देखा का हुई? हाँ? हो? बोले बा। अरे तो भाई देखा, इतना खुशी में हम सब ऊपर चला जाए इतना पार्टी में। तो भैया देखा यार मोनू भाई हैं, मोनू भाई तोहूँ कुछ बोला, आज कैसा लगत है तोहें? बहुत अच्छा लगत गुरु हमको। हाँ। अच्छा लागत है। तो भैया समझ ला सेलिब्रेशन के पूरी तैयारी बा, एकदम जोरों शोरों से, बाजा के साथ में, लवंडा के साथ में। तो भैया देखत रहा, जैसे वही पूरा वीडियो आप सबके देखावा जाए। और देखा, मतलब माहौल देख ले एकदम, सब एकदम चकाचक खड़ी बा है। और वह लवंडा रेडी बा। या अमन भाई, अमन भाई तोहूँ कुछ बोला यार। तो भाई लोग देखा, पूरा सेलिब्रेशन आप सब देख ले है। अभी भैया लास्ट स्टेज पे चलता, देखा पार्टी होता, केहू ठंडा पियता, केहू समोसा खाता, केहू केक खाता। तो भैया सभी देखा, गरीबन के पार्टी है भैया, 1 लाख पे सिल्वर बटन आए है, ओकरे खुशी में छोटी सी पार्टी। आपके भैया ब्लॉग कैसा लगा है? अच्छा लगा हो तो भैया जरूर लाइक कमेंट शेयर करत जा। पूरे अवधी में, ए चुप रहे यार, पूरे अवधी भाषा के, पूरे भैया यूपी बिहार वालन के सपोर्ट के जरूरत बा। जाना तो आनंद भाई, एंजॉय आए कि ना आए? अरे भैया, वहीं की राहत मिला। जाना तो भैया देखा, ठंडा पियता केहू, देखते ही है। अब भैया ज्यादा से ज्यादा बहुत समय होइ गया, हम सब 2-3 घंटा से है। अब जानत है एकदम अब घाम बहुत तेज होइ गवा। तो भैया अब हम सब जात है, वीडियो जरूर शेयर करत जा, हमहू ठंडवा पियावा भाई। चला। तो पी ले भैया, जाना तोहू सबन कभो मिलत जाबा तो ठंडा समोसा जरूर खियाओ पियाओ जाए। बहुत बहुत धन्यवाद भैया।